आओ बस हमसे मिले बस। हेलो, अरे यार, टेंशन ना लियो, आ रहन मिले तुमसे। देख्यो मोटकी, देख्यो, यही से हम कही तो फोन छीन लियो, यही तो ना करत है। जब कहूँ से रिश्ता आई, कहूँ से देखवाई आई, तो यही ड्रामा यह शुरू कर दिया, सब कहूँ से बियाहवा कैंसिल कर दिया था। हम ना बियाह करबे, हम बताई दी ना, जल्दी से तुम चले आ, हमका ले जा, हम कहूँ ना बियाह करबे, तुम्हरे बिना ना जी पउबे। हम कही तो मोटकी फोन छीन ले ऐसे, ले ले फोन, ला हमका फोन ला, ला गुटकी, फोन दे हमका पहिले। तोरेन वजह हर रिश्ता कैंसिल हुआ थी, फोन दे पहिले। नहीं दीदी, हमसे फोन न लियो, फोन न लियो दीदी, हम बात न करबे। भाई बहुत बिगड़ी हुई बिटिया होई गे तुम्हार। समधिन का भाई जल्दी से कहूँ देखे दाखे के कर दियो, नहीं तो फिर गजब होइ जाए कहूँ उल्टा सीधा। का करी समधिन, यही से तो हम खुदे बहुत परेशान है, कैसे बताई। यह जांग खोलो तो अपन बेइज्जती, वह जांग खोलो तो बेइज्जती, कैसे का बताई हम। हम तो यही के बापा से नहीं बता सकित। अब बताई त बहिन घर मा भंडाफोर मचावे, यही के बापा को कुछ नॉलेज नहीं ना, बस ये हमहिन तक का बात है। हम ना करबे बियाह अम्मा, अम्मा कैंसिल कर दिया हूँ, सबका मना कर दिया, हियाँ कहूँ देखवही करे ना आवे। हम बताई देइत पहिले से हम ना करबे, हम जौने लड़का से प्यार करी तो वही से करबे अम्मा हो। ठीक है, प्यार मा आगी लागे। मोटकी, हम कही तो ऐसे फोन छीन ले, ला हमका फोन दियो, फोन दिया ऐसे, ला, ला हमका दियो फोन। अरे हम सबकी बातें सुनी रहन, हम आ रहन लिए तुमका। यही से है जगाड़ा से बात करा, यही से जब नंडवा बात करी रहा, यही से बात करा। यो आवे तो एक टूरी हाथ पर ऐसा टूरो, ऐसा टूरो एका कि घरे न जा पावे। हेलो, हेलो, अरे भाई सुनत हो? अरे तुम हियाँ आओ, अब की तीनी बहिनी इकट्ठा हैं। हमारी अम्मा ऐसा तुम्हारा हाथ गोड़ टुरबे ना कि लौट के जाए ना पइहा, जौन हमारी गुटकी का पीछे पड़े रहा था। अरे नहीं दीदी, यही बीत ना कहो, यही बीत ना कहो दीदी हो, होने वाले हमारे हस्बैंड आही दीदी हो, यही बीत ना कहो, हमका बहुत बुरा लागत है दीदी। होने वाले हस्बैंड की ऐसी का तैसी। अब गुटका हमार बहुत बेइज्जती होई गए, बहुत बेइज्जती होई गए। अब हम आ रहन, बस आ रहन, कहाँ मिली हो हमका? कहूँ ना मिलबे, अपन ये घर मा, दीदी के घर मा आयन हम, हुआँ नहीं न अपने गाँव मा। तुम हियाँ हमारे एड्रेस बता, एड्रेस बता एका, फोन पे यहाँ व्हाट्सएप कर दे एड्रेस। हियाँ आवे, हियाँ आवे हमारे गाँव में, एका हाथ गोड़ टूरी था। अरे सुनो, सुनो, हम व्हाट्सएप करे देत, व्हाट्सएप में यहाँ रिकॉर्डिंग बोल बोल के ओमा करे देत है, ठीक है ना? अब वही में जौन है, एड्रेस दिए देत तो हियाँ के चले आए दीदी घर का, ठीक है? और हियाँ सबके सामने बप्पा बप्पा हो रही है अपन, आज बात बता कही करीन लियो सब जने। तय तारा तुम्हारे साथे होई जाए तो ज्यादा ठीक है, हम कहूँ करबे ना, चाहे हम अपन जान दे दई। या बैला गए लड़का के साथे एकदम बैला गए गुटकी, बैला गए, जैसे कौनो चीज खवाए पियाए है। अरे अम्मा, तुम टेंशन न लियो, आवत दिए है का, ये का हम जौन जतनी चर्बी चढ़ी है ना, प्यार का भूत उतारी था। अरे गुटका, आ जाओ, अपनी दीदी को बुला लो, सब लोग आ जाओ, देखने वाले आ गए, बाहर आ जाओ सब लोग। अब का होई अम्मा, अब तो यह गुटकी तैयार नहीं भई। चलो हाली हाली एका जौन सूट वूट जौन पहिने को एका पहिने का दिया, आ मूड़ ऊड़ झाड़ दियो एका, चोटी वोटी जौन करवावे के करवाई दियो, आ तनिक पाउडर वाउडर एका क्रीम व्रीम तनिक पोत पतवाई दियो, आ लइके आ दुआरे, हम समधिन चली था, तैयार करवा के तीनों जन लइके आ जाओ। हाँ चलो समधिन, हम तुम चला जाए, अपन ई तीनों जनी छोटका मंझिला बड़का तीनों जनी तैयार करवा के लइके आवे। आ जाओ बड़े बच्ची गुटका, नौटंकी न करियो बच्ची, सजी संवर के तीनी का आ जाओ बच्ची, हमार बेइज्जती न करवाओ, मायके का बात है हमारी, लाज राख लिहो। सुन लिहा गुटका, सुन लिहा। अरे तुम्हारी वजह से तुम्हारी दीदी के सासों को बेइज्जती होई जाए अगर आज नौटंकी करियो तो। अब का होई बड़काई जिज्जी, अगर गुटका बच्ची तैयार नहीं भई तो का करी हो? तैयार करवावा जा, चलो बच्ची। हम ना जाबे तैयार होई के। अब चली आयो गुटका, बस यतना है गनीमत जान लिहो कि तुम दुआरे तैयार होई के आए जायो, नहीं तो फिर जान लिहो तुम, या तो तुमहिन रहियो या तो हमहिन रहबे फिर। अरे अम्मा, यह काया बोलतू, यह भी तो ना बोलो अम्मा हो। बस अब कह दीना तो कह दीना, या तो यह रही और या तो फिर हमहिन रहबे। बस बहुत बेइज्जती बर्दाश्त कर लीना अतने दिन से। जतने देखवही, जतने रिश्ता आवत, सब यही की बेहूदीपना की वजह से सब कैंसिल होई जात है। मगर आज का रिश्ता अगर कैंसिल भवा, तो या तो यह रही जाई या तो हमहिन रही जाबे। बस दुई में एक काम होई। चलो समधिन, चलो दुआरे, चलो तैयार होई के आवक हुई आ जाई है। बस हमका जौन कहे के रहा समधिन, हम कह दीना। अरे नहीं अम्मा, ये भी बितना कहो, ये बितना कहो अम्मा हो। देखा गुटका, नौटंकी न करा, फोन वोन रखी दिया और तैयार होइ जा, बात मानो। नहीं, अम्मा का कहि के गई, तुमका पता है। देखो दीदी, हम जाबो अब ना, चाहे जौन कहा तुम पंचे, आ तुम पंचे जौन है जाओ, हम हिये रहबे। बात बतकही जौन करे के होए, तुमहिन लोग कर लियो। मने बताओ भले, बात बतकही का अकेले कऊ कर लई? अरे तुम्हरे बिना देख देखवई होई जाई कि हम पंचन के मुँह देखाई है। छोटकी, जौन भीतरे सूट रखल लया, इनका दई दे, आ तैयार होइके आवे, हमहू पंचे चली था। ठीक है बड़कई जिज्जी। अरे गुटका बच्ची, बात का समझो, जौन कहा जात है। लिया बड़कई जिज्जी, लयान थैला। इन्हन का दई दियो, दई दियो, इन्हन का पहिन के अइहैं। चलो चली बड़कई जिज्जी, सबका दुआरे इंतजार करत है, इनका तैयार वैयार होइके आवे दियो। पूछ लियो, बिटिया का जौन पूछे के पूछ लियो, बेटवा का जौन पूछे के पूछ लियो, बाकी मनई सब भगता है, हमार जाना बूझा परिवार हमारे मायके का है। हाँ भाई, जो पूछना है जिसको पूछ लो आपस में अपना, और फिर तो बाद में सब कोई पता लगा ही लेगा कैसा क्या है कैसा नहीं है। और अम्मा जी का जाना बूझा रिश्ता हुआ है, उनके गाँव का है, तो इसमें कोई दिक्कत वाली बातें नहीं है। बड़कई जिज्जी, अरे लड़िकवा सांवर है, देखा गुटकी हाँ करत कि नाही करत है। बप्पा बिटीवा त हमरे परसंग है, अउ जौन पूछे के होए तुमका पूछ ही सकत है, पढ़ी लिखी, अउ का का पूछे के है का पूछ लियो, हमका देखम त बड़ी सुंदरी लागत है। अच्छा देखो रहि जाओ, हम पूछित है बिटीवा से। त बिटिया खाना पीना बनाई लेतू, रोटी दाना? अब पढ़े लिखे कतना हो बच्चा? रोटी दाना सब कुछ बनाई ले, 56 प्रकार का बनाई लेत है। अहा ही फेल है ना। अच्छा, मने 10वीं फेल हौ? हाँ, हमहू 10वां पास है ना, हमहू ज्यादा कौनो पढ़े लिखे नहीं है, मगर नौकरी वोकरी बढ़िया ठीक ठाक कमाई लेत है। अच्छा, का करत भैया? मने कौन काम करत भैया? कहाँ गाँव में करत कि कहीं बाहर बम्बई दिल्ली में यहाँ कहूँ रहत जूब ऊब करत हो? जी, हम दिल्ली में रहित है, लेकिन ठीक ठाक कमाई लेत है, लोहा कंपनी में यहाँ नौकरी करित है। अच्छा अच्छा, कै हजार सैलरी मिलत भैया? 10,000 हमार तनख्वाह है, और खाना पीना रहना सब फ्री, और कहीं न कि चाहे शादी ब्याह हो जाए, फैमिली वैमिली के लेके रह सकित है, सब कुछ कंपनी की तरफ से फ्री। अरे बड़कई जिज्जी, तब तक गुटका बच्ची का ठिकाई गए, बियाहवा होइ जाए तो दिल्ली में रही जाए बढ़िया साथे, जैसे तुम्हारी बम्बई वाली दीदी रहती हैं। तो भैया बियाह व्याह होइ जाए तो फैमिली के लेके दिल्ली में रहबे करिहा। अरे हाँ, मने बियाह व्याह होइ जाए तो महीना दुई महीना अपन दिल्ली में यहाँ घूमे यहाँ साथे। बाकी हमार लड़िका अकेला, महतारी है, इनकी घर में रहे के परी भाई, बनावे खावे के परी, पूरी जिम्मेदारी इन्हन के माथे रही, तो दिल्ली में तो परमानेंट भाई न रही पइहैं। हाँ भाई, जब अकेली तो परमानेंट कहाँ रही पाई? अरे बहिनी, ठिकाई जाता है, अपन जौन है अपने घर की होती, हमका तो रिश्ता बढ़िया लागत है। आओ बेटवा, बताओ तुमका हमार बिटिया लड़की परसंग है कि नहीं? हाँ, हमका तो बहुत परसंग है आपका लड़की। अब बाकी लड़की से पूछ लियो आप लोग। अरे समधिन, ऐसे ना पूछाओ, यह मना कर दई। अबहिन कही लड़िका करिया, यह कही देखे। समधिन, ऐसे हम कही पूछबे ना करो। हाँ, बियाह पक्का करो। हाँ बिटिया, आप बता दियो भाई, हमार लड़िका पसंद है आपका कि नहीं पसंद है? और चाहो तो दुई जने आपस में यहाँ अकेले बातचीत कर लियो। अरे जिज्जी, गुटकी बिचकी ना जाए, यह कह दिए लड़िका करिया है। बताओ बच्ची, गुटका बच्ची, लड़िका परसंग है? अरे हाँ भाई, जो जौन साफ बात बता दियो, बाद में यहाँ अपन ना कहे। जौन साफ रहा हम बताई दी ना भैया। नौकरी करी त अत्ती सैलरी मिलत है, और 5-6 बीघा मा खेती अकेला भाई, और बहिनी पाँच ठई है, और मंजूर हुए तो हाँ कर दियो। अरे इनसे का पूछे के, रिश्ता मंजूर है समझो। हाँ भैया, हमका पंचन का महतारी बाप का सब बढ़िया, सब कुछ ठीक, घर दुआर ठीक है, लड़िका अकेल, 5-6 बीघा खेती, कमात धमात, अउ का चाही? ठीक है भैया, पक्का ही समझो। फिर दिन तारीख बरिच्छा वरिच्छा के धरी जाई। अरे नाही तो महू बता दियो भाई, जौन बात हुए अपन लड़की से अपन पुछवाई लियो। बता दियो बच्ची, गुटका बच्ची, जौन बात हुए साफ साफ बताओ। जो भी बात हो, पसंद हो नहीं पसंद हो, साफ साफ बता दो गुटका, इसमें कोई शर्माने वाली बात नहीं है। हाँ, डरो मत गुटका, साफ साफ बताओ, हम लोग हैं ना, कोई हेजिटेशन नहीं, साफ साफ बताओ जो भी बात हो। हमका नहीं पता, हमका रिश्ता पसंद है कि नहीं पसंद है, हमका कुछ नहीं पता। जौन हमरे मैया बापा करिहैं, वही हमका मंजूर है। अरे भैया, रिश्ता पक्का ही समझो। हमार बहिनी कहि दिहिस ना, जौन मैया बापा इनके करिहैं महतारी बापा, अब वह मंजूर है भैया, पक्का समझो। समझो, अपन दिन तारीख फिर रखी जाई। लियो बच्चा, फिर रिश्ता पक्का समझो, लियो अपन पैसा लियो, बंधि गा रिश्ता। चलो बहिनी भैया हो रे, आगे की नेक्स्ट पार्ट काल देखावा जाई फिर। धन्यवाद। फिर आप लोग बतायो नेक्स्ट पार्ट आप लोग का चाहिए कि नहीं चाहिए, और कमेंट कर दीन करो, सब्सक्राइब शेयर कर दीन करो, और जो कोई नए आए सब्सक्राइब कर लियो यही तनकी आगे वीडियो देखे के लिए।